अबहिन बच्ची हमारे आई नाई, अवइया रही हैं, बहुतै लेट होइ गई। हाँ अम्मा नमस्ते, हम पहुँच गएन। अइया बच्ची, बहुतै लेट होइ गया, कहाँ रहि गए रही है? चुप रहो, चुप रहो, नालायक कहिन कई हैं, इन्हें हरदम टाफी बिस्कुट नमकीन चाही, हरदम। चुप रहो, हरामी नहीं तई कुत्ता। अरे ये बच्ची, गरियावे के नाई चाही। का टाफी लेबे बाबू, हैं? टाफी लेबे? अब्बे हम तोरे मामी के बलाई थे अब्बे। हाँ, अब्बे कुल लेंगे टाफी बिस्कुट नमकीन। रो ना भैया, मत, चुप होइ जा। ए नानी, राई भर अम्मा पानी नाई अम्मा पियाई है, वैसे लइके आई है। अरे चुप रह भैया, अब हम कोल्ड ड्रिंक वोल्ड ड्रिंक मंगाइब। हाँ, चुप रहो। अरे ननद रानी आई गई, ए दरिया डम्बल लइके, बहुत खूब, बहुत खूब। करे अम्मा, जतना ससुररिया में खाई पिए रहन, खुनवा बनाए रहन, कुल एक लोटा जरी गई खुनवा। हाँ, मने भैंस से हैं, सूट लटकाई हैं, पता कत्थू लायक नहीं है। कहूँ हमरे ससुरारी वाले आए गइन तो बेइज्जती नहीं होइ जाई हमार, हाँ? सूट पहन के सुथन्ना चली आई है, ना भना? बच्ची, इहे तोहरे ऊपर गुस्सा लागत है। हाँ, इहे तू आए है अब, तब अब रहो अच्छा खासा से, तुम्हें का मतलब है के सूट साड़ी पहने बा, कैसे का, कैसे नहीं है? छोड़, हटाओ। भाई बहिन, 100% हमरे ही बात चलत होई माई धिया में, भुनन, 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 भुनन। हाँ, अपना यही घगरा चोली पहिने कई दुपट्टो नाई ली है, ससुरारी से आवत ही बतार काटऊ। अब हम्मे सुथन्ना देख के, हाँ, मने इतना बढ़िया सूट पहिने है, कुल पूरा अंग ढका बाटे, इन्हें बड़ा आपत्ति हुआ था, अपना लहंगा चुनरी ससुरारी से पहिन के आई, पेटवे देखात है। अरे हमसे बाझे बतार काटो, तब इन्हें हम बताई, डरिया चम्मच लेके आई ही। ए मामी, हम तोर दरिम पियब, तोर दरिम पियब हम। हाँ भैया, तोर दे, तोर लिए हइये है। तोहार मामा फैक्ट्रिया जौन खोले हैं, अब्बे आवा करी वही मसई। हाँ, बूढ़ा तो फिरिंगी होइ जाई है अब्बे। हाँ, अब्बे तो यनकई गोड़वा फिरिंगी होइ जाई। घबरा ना भैया, हम्मे लाल जरूरते नाई परी। हम कोल्ड ड्रिंक के साथे समोसा खाबई। चुप रह नतिया के गाड़ा, जैसा लागत है भुखान लल्ला आए है। हाँ, यहाँ अभी पानी दाना मिला बनाई की है, नहीं कोल्ड ड्रिंक और समोसा मिल जाई। हाँ, चुप रह, नहीं तो अब जहुआ मार मार तोर तोड़ देब हड्डी। हाँ। अरे भाभी नमस्ते। और भाभी हम पहिचनबे नाई किहन है। हाँ, पहिचनबे नाई किहन। तू कबो सूट नाई पहिनतू ना भाभी, यही के नाते नाई पहिचानन है। बहुत सुंदर स्मार्ट लागत हू भाभी, तोहरे ऊपर सुटवा केतना नीक लागत है सुटवा में। ए भाई बहिन, हमसे का मतलब है? चाहे सूट पहिने, चाहे साड़ी, चाहे उघारे रहे, हमसे का मतलब है? पहिने जौन मन कहे तौन करे हैं। अरे भाभी, जाबू चाय वाय पकौड़ी अकौड़ी बनाए के कुछ लइबू? हाँ, कुछ लइबू खाए पिए खातिन? अरे बहिनी, का बताई, हमरे हाथे के घुटना में बड़ा दर्द है, उहे जात रहन हम डॉक्टर के देखावे। बहुत समय पे आई गई है ननद रानी, तू बहुत समय पे आई गई है। हम तो यह सोचत रहन कि उपासे घर वालन के करे के पड़ी। हाँ, आई गई बहुत बढ़िया भई, काहे से हम खाना वाना नाई बनाई पाई थी। हाँ। अरे भाभी, कौन दिक्कत है? है, जाओ तो डॉक्टर के देखाओ, हम तो हइये है। मने हमरे वाली नौकरानी चाहे जहाँ पहुँची है, हाँ, तो मालिक लोग छुट्टिए पे होइ जाई हैं। हाँ, मने ससुरारी में करी और नैहरो कौनो बात नहीं, कौनो बात नहीं है भाभी, जा तू देखाई और डॉक्टर के। हाँ, जय जय दाई हम नैहरे आई थे, तय तय दाई तू बीमार पड़ जातू, ऐसे लेकिन कौनो बात नहीं, कुछ कही थे नहीं, मने बताई थी। हाँ। हाँ बहिनी, का करी, तकदीरिये ऐसा है, हाँ, कि भगवान इतना तुहे मन कहा थे बढ़िया पकौड़ी बनाई खियाई, बरहो व्यंजन खियाई, लेकिन का करी, भगवान का मंजूरे नाई है। बूढ़ा से पूछ ले, हमार हाथ आज एक हफ्ता से उठा नाई बाटे। हाँ। कहो अम्मा, यही अपने पतोहिया बेटउआ के रंग में रंग गए हिउ। जब एक हफ्ता उनके मोटका के हाथ नाई उठत रहा, तब तू हम्मे फोन कइके काहे बुलायु है, हैं? हम अपने ससुरइयो करियो खाइयो, यहीं आयु करी खाई, इतना हमरे जांगर नाई धुनियन बाटे, बिहाने हम चल जब जानू। हाँ। या मोटका, जब तोहरे घुटना में इतना दर्द है तो तू खड़ी काहे हू? हाँ, जाओ, जब तोहार बहिन लोग आई जइहें तो घुटना के दर्द एकदम सही होइ जाई। हाँ, तब डॉक्टर के यहाँ नाई जाए के पड़ी, खाली तोहरे नैहरे के मनई आए भर जाए, लेकिन अगर हमार बिटिये आई जइहें तो तोहरे कुल घुटना में दर्द होवे लागी। लेकिन तू जाओ, जाओ दादा, जाओ, तोहार घुटना ना पिराए, तू जाओ डॉक्टर के यहाँ जाओ। ए मामी, हमें नाई देबू कोल्ड ड्रिंक या समोसवा? ये नतिया का गाड़ा, अब चुप रहो, नाई तो अब्बे तोर फोड़ देब टकलवा। हाँ, तोर छनिया बजाई गिरबई। हाँ, तोरे बहुत तलाशा है, बहुत तोरे भूखा से लग जात है, पहुँचते कहूँ तोरे भूख लग जाई। हाँ। ऐसन है अम्मा, अब माफ केहू करी का है? हाँ, नाई होई तो वैसे हम दिखाए डॉक्टर के चल जब नैहरे, हाँ, 2 दिन आराम कर लेबै, और नाई तो यहाँ बहिनी के भार पड़ी हमें ऊपर, हैं? तो अब जैसे ठीक लागे, उचित लागे, तैसे बताओ, जब नैहरे एक हफ्ता आराम कर लेबै। अरे भौजी, कैसन बात कहि दिहु, मने इतना अच्छा नौकरानी तोरे घरे आए है, आ तू जाबू नैहरे? कौनो फिकर का नाई है, अब्बे भैया उते होइहैं, सूंघ लेइहैं कुकुरवन खान। हाँ, आ कहिहैं मोटका, आ कौनो बात नाई है। हाँ, फुलगेना तो आई गई है, तो भौजी तू परेशान ना हो, तू नैहरे ना जायू। तो यहीं आइ जाई, और नाहीं तो पूरे नैहरे भर में गन्हाए लगबू कि हम्मै की दुइ दिन के नंदो आई, बनाए खियाए नाहीं पाई, तो भौजी यहीं चली आयु। अरे फुलगेना बच्ची, तू कब आयु है? अरे भैया, हम तब्बे आएन है, जब तू डिसाइड किहे रहेउ है दोनों परानी कि हम डॉक्टर किहाँ जाबे देखावे। हाँ, इनके घुटना में सुनी था बहुत दर्द है। हाँ, तो जाए था डॉक्टर किहाँ ना। हाँ बहिनी, जवैया तो रहन है, एक हफ्ता से बीमार रही है, लेकिन कहिस सुबहिया कि हम ठीक होइ गए। हाँ। तब का भौजी झूठै कहा थी कि हम जाई थे डॉक्टर किहाँ देखाए? कहूँ नाई बच्ची, कहूँ नाई लइके जात हई हम इन्हें। हाँ, ये रहिहैं, मने हमार बहिनी आए बाटै, त ये जइहैं डॉक्टर किहाँ देखावे, और डॉक्टर किहाँ ऐसा जइहैं त कहिहैं कि हम्मै नैहरे छोड़ देब, नैहरे रहबै। ए दहिजरू के पूत, जहुआ कानी कहाँ तई? है वही दिन किस्मत फुट के जौने दिन तू मांगी में सेनुर लगाए रहो हमार। हाँ, नास भई। हैं? हम तुसे कब कहने घुटनवा के दर्दिया हमार ठीक होइ गई? आ हम कब नैहरे चली जाई थे, हैं? एक दिन खातिर हमें नैहरे भेजत हो? हैं, भेजत हो? जहुआ कानी का दहिजरू के पूत नहीं तो नतिया के गाड़ा। ऐसे न मोटकी अब्बे पीटे लागब, त होश नाई रही ठिकाने। हाँ, लतवे लात, लतवे लात काटे लागब। जैसे हमार बहिन आइ जाई या बहनोई, तैसे तोर करकच शुरू होइ जाई। हाँ, तैसे तोर करकच शुरू होइ जाई, ये तो हइये है। आ तोर अब्बे बहनोई आइ जाई, त होइ जाबे जैसे काव, एकदम रियंगे लगबई। हाँ, रियंगे लगबई एकदम। अम्मा, तोल देनी समोसा नाई मिला। का रे नतिया के गाड़ा, हैं? भौजैया किस्मतिया बहुत अच्छा बा का, जैसे भैया सोचिस, एका थूरे का तैसे तोहरे समोसा खवा से कोल्ड ड्रिंक पियास लग गई। चुप रहो अपन, कुछ प्रसादी पाई लेवे दियो, हैं? अभी कुछ बोले के नाई है। ऐसा न देखी तो तोहार बहिन आवत ही, तो तोहरे कुछ ज्यादा पावर होइ जात है। हाँ, लेकिन जान के ई भुलाए जात है तू कि 10 दिन बाद चली जाई है, तो फिर हम ही कामे आइब, हैं? जानत है तू। ऐसन है ना मोटका, ई ना सोचो कि तोहरे बिना हमार चली नाई। हाँ, तोहरे हाथे के एक गिलास पानी नाई पियब, तोहरे हाथे के बनावल खाबे नाई आजकल। हाँ, जाओ तू अपने नैहरे वालन का बनाए खियाओ, ऐसन है कि तोहरे हाथ का हमार बहिनियो महतारी नाई खाई। हाँ। हाँ, हाँ भैया, कौनो बात नाई, हम बनाए खियाई लेबै, और का? इनका भरोसा का? ये नाई बनइहैं तो का भाई, हम तुहे बनाए खियाई, हाँ। ऐसन है मोटका, तू हम्मे धमकी ना दिहू, हम जानित है हमार पाँच छह सेट कपड़ा पड़ा बाटे धोवे का ना, वही नाते तू धमकी देइत है ना, लेकिन तू तनको चिंता ना करो, हमार बहिन आई गए बाटे, हमार बहिन जिंदाबाद। हाँ। भैया, मने हम कौन कहे जरूरी? सारे कुल कपड़ा धोए हुए प्रेस कर दिया भाई, हाँ, इनके टांगे हिन बिकान बा का, इन्हें भना रही का शुरू से, तू परेशान ना हो, हाँ। और का, आ तोहार आवश्यकता नाई है, तू रहो चाहे चल जाओ नैहरे। हाँ, हमार बहिन आई गए बाटे, हम्मे कौनो चीज का टेंशन नाई है। अरे बहिनी आई गया बाटा, बहिनी आई गया बाटा, देखी थई। हाँ, 10 दिन में नानी याद आई गई है ये न कही। हाँ। ऐसन है, हमरे बहिन केतना टेस्टी खाना तू नाई बनाए पइबू, जेतना हमार बहिन बनाई देई, और ना हमरे बहिन खाने तू एक्को काम कर पइबू। हाँ। हाँ, तो तोहार बहिनिया करी है, हमरहू घुटना में बहुत दर्द है, हम नाई करब, हमहू जाई थे आराम करे। हाँ, जा, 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 तू जा, हम अपने भैया अम्मा बनाई खिया नाई पाई भला, हाँ? तोहर आवश्यकता नाई है, जा। देखो भाई बहिन, यस दिमाग लगावे के चाही। हाँ, मेहरारू कमवे ना करे के पाई, उ गुस्सैबो नाई करी, और बहिन काम करी एकदम खुश होई गई। हाँ, सपवा मर गया, लठियो नाई टूटी। हाँ, दिमाग से ऐसे काम करे के चाही। हमरे बहिनियो, अब हमरे बहिनिया कमवा जानी था मटकी करत ना, और हमरे बहिनिया में झगड़ा हुआबे करत, यस हमार बहिनिया खुशी खुशी करी। हाँ। ए मम्मी, अबे हम्मे समोसवा कोल्ड ड्रिंकिया दइ दियो। अरे बेटा, लियो, ई तहार हम कोल्ड ड्रिंकिया कैसे भुलाई सकी थई? हम जानी थे कि तुम्हें बहुत पसंद है। लो फुलगेना पियाओ। हलियो भैया, हलियो, कोल्ड ड्रिंकिया पी लियो, तहार मामा ले आइन। हाँ, तहार मामा बहुत ही अच्छा हइन। कतना नाई अम्मा, हमार भैवा नाई बदला है। हाँ, बस और का, और कौनो बात नाई है, हमार भैवा नाई बदला है, यही में हम बहुत खुश ही। हाँ। तो भाई बहिन, अगर आगे गाड़ी चलावक है बियाहे के बाद, तो ऐसे दिमाग लगाओ। हाँ, अब बहिन हमार खुशो होइ गई, अब मोटका के यारे समझाई दे, मोटका गुस्सैहैं नाई, कुल काम अपन सेट रही, और नाई तो 15 दिन जब तक बहिन हमार रहत जियक नाई मिलत। हाँ, तो भाई बहिन, अगर हमार वीडियो पसंद आ होए तो लाइक कमेंट जरूर, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलइहैं, और हमार वीडियो देखा करिहैं तो एक से एक वीडियो मिली। तो भाई बहिन धन्यवाद।